कमरिया मोरी हाय हाय, तिरछी नजरिया मोरी हाय हाय, ओ पतली कमरिया मोरी हाय हाय, तिरछी नजरिया मोरी हाय हाय। हाँ? अरे रसभरी बदनिया तोरी हाय हाय हाय, पतली कमरिया मोरी हाय हाय। ए सैया टूट गइल कमर करा धनिया ना, राजा टूट गइल कमर करा धनिया ना। कमर करे धनिया ना हो, कमर करे धनिया ना। ए सैया टूट गइल कमर करा धनिया ना। का हो बड़की जिज्जी, बड़ी गौनई गावत यहा। हाँ? अरे का हो ललका, कहाँ बहरियानी यहाँ? अरे बड़की जिज्जी, जात रहन तिनची दवाई का। अरे बहिनी, तुहें कौन बेरामी धई रहिस हो, दवाई जाती यहाँ? अरे बड़की जिज्जी, का बताई, का जनी कौन बेमारी धई ले है। अब राम धे कहती है जिज्जी, हथवा गोड़वा ये सब पिरात है, ऐंठी ऐंठी, का बताई। ए जिज्जी, करिहइयो पिरात है बहुत। एकदम जान ले जिज्जी, इतनी पीरा रहत है ना दहियम पूरी कि काउ बताई। राम धे जिज्जी, रतिया भई आज खूब पीरा, खूब पीरा, पीरा के मारा आज हम सोई नाई पायो। का जाने काहे पिरात है जिज्जी दहिया, कुछ जाने नाई मिलत। ए बहिनी, के जाने बयारी वयारी हुए, बयारी जेकरे पकड़त है बहिनी उहै जानत है, बड़ी जोर पीरा उठत है। का जानी जिज्जी, कुछ समझ नाई मिलत है, बहुत जोर फुरे पीरवा उठत है। यही तय कहाँ जाई, देखी डॉक्टर से पूछ के तिनची दवाइया ले आई बंगाली डॉक्टर से। अरे बहिनी, वैसे तो हइये है जानी, जब 10 दुआरे जाबू, यहर वहर चारी वार सबके खिया, त पीरा उठबै करे, कौनो टोना लगाए देहे हुए। हाँ? ए भगती बड़की जिज्जी, अब के टोना पोना लगावत है? ए काहे ना हो ललका बहिनी, लगावे वाले लगाए दिया थी टोना जानी। इतनी बढ़िया सुंदर मुंदर यहाँ जवन बा सज धज के मेकअप कई के दुआरे दुआरे जाबू, घूमबू टहरबू, त टोना लगबै करे। पिराए हइये, भूत बयार पकड़बै करे। क्या बड़की जिज्जी, तू हटा और। ए बहिनी, सही कहती है जानियो। मुला बड़की जिज्जी, हम तुहसे आज नाराज है जानियो। देख काहे खो ललका बहिनी, आखिर कौन बात है हम तुहका कही दी है, जौने की ताई तू नाराज होई गयू? अरे बड़की जिज्जी, कुछ कहे ना यहाँ। अब हो बहिनी, बड़की जिज्जी घसिया त चली आयु छुअला अकेला। हमहू कहे होती त हमहू न आई जिज्जी, छुअली त का बोझ घसिया। का हमरे गोरू बछरू ना आया है जिज्जी? त बलावत ही रहिउ, आज हमका नाई बलायु, अकेले चली आयु छुअला घास। अहे देखा, एक बोझा छुअली ले है यहाँ। अरे हे ललका बहिनी जानियो, गए रहे तोहरे घरा, तुमका बलावहिन गए रहे हैं, त तार पता ना रही त का करी। अरे बड़की जिज्जी, घर ही त रहे हम, घर होतू माई नहीं के त हम तुमका बलाए ना हुए थी। वो चमेलिया रही त वसे पूछे कहाँ गई तोर माई, त कहती बा हम ना जानी त काने कहाँ गई बड़की मम्मी, हम ना जानी त मम्मी कहाँ गई। त वही लागे हम चली आए हंसिया खुरपा लइके, का करी। अरे बड़की जिज्जी, हमें लागत बा, जब तू गए रही हमारे घर हमका बलावे, त हम दखिनाही खिया गए रहे, हम जाने जिज्जी। हाँ, तब का कहती है नाई बलायू? अरे जिज्जी, का करी, मिर्चा नाई रहा हमारे, गए रहा मिर्चा मांगे दखिनाही से। फिर रोज मिर्चा घटा रहा था, का जानी कितना तीत खात जात है। हाँ? अरे नाही बड़की जिज्जी, उ बात ही ना, न जानी हो। जवन बा कलिया हमारे केहू बाजार नाई गवा रहा। जवन बा नेवता रहा त चमेली के पापा चला गए रहे नेवता। हुआ मौसी खिया बियाह रहा। नेवता चला गए रहे त बाजार गबे नाई करा केहू। जिज्जी यही से नाई रहा जानो। नाई त मंगाए होई बजरिया से। हम कहे ला दखिनाही खिया से मांगी लाई चार ठो मिर्चवा। हाँ, बिना मिर्चा के कहाँ मजा आवत है जिज्जी, कचालू वचालू। कचालू वचालू चटको दे रहा त उहे नीक लागत है। कचालू बनाए रहू का हो? हाँ जिज्जी, कचालू बनाए रहे जानो। अबही बाय ललकी, अबही कचलुआ बाय धरे है। हाँ? नाही बड़की जिज्जी, अब नाई ने, जवन रही खाई लिया गवा का हमारे सब गरम ही गरम। बड़ी बढ़िया कचालू बनी रही जानी जिज्जी, गरम ही गरम खावा गा। चुकी गई अब नाई ना। हाँ, हाँ, चुकी जाबे करे, अकेले खाई लियाबू। कहबू कि अपने बड़की जिज्जी की ताई धई दिया कटोरा। अरे बड़की जिज्जी, अब का बताई है। अच्छा जिज्जी, अब बनाओ त तहरी ताई धरे रहा भाई। हाँ, कचालू वचालू जौन बा चटकोरे जो बनावा करा बहिनी, त हमारी ताई कटोरा धई दिया करा जाने हो। हाँ जिज्जी, ठीक बा, धई दिया करब अब। अच्छा हे ललका बहिनी, कुछ सुनत है हो? का बड़की जिज्जी, का? अरे कौनो बात ही आई तोहरे घर ही न काए। हाँ? अरे कौन बात ही हो बड़की जिज्जी? अरे बहिनी सुनत है तोहरे मंतीरा जवन है, तोहरे नंदी, लव मैरिज करत है। जवन बा लड़िकवा पसंद के हैं, अपने मन से बियाहवा करत हैं। बतिया सही हुए हो ललका बहिनी? अरे अब का कही बड़की जिज्जी, बतिया सही हुए हैं। जवन बा जिज्जी अपने मन के करत हैं, अब उनका के समझावे? हमरे सबके बात मन के समझे में ना आवत बाय। जिद एकदम ठाने हैं कि हम बियाह करब त वही से करब। आ मान लिया जिज्जी काली का कौनो बात ही होई जाए, तब के ठाढ़ हुए मन के साथे? बतावा जिज्जी, अपने मन के करत हैं। सही कहती है रे ललकी, आजकाल के जवन बिटिहनी बेटहना अहइँ ना, एके सब बस अपने वाली करत है, अपने वाली। जीजी, हाँ, हमरे सब एतरा उनका समझावा गा, एतरा कहा गा, मुला नाय, कहती है तोहरे सब रहइ दिया, हम करब तो लव मैरिज करबै, लव मैरिज करबै, एकदम वही लव मैरिज पे धुन बांधे हैं, जाने जीजी। अरे ललका बहिनी, जनतिउ नाय हो, जनतिउ नाय, कहे का नाय चाहे मुला कहती है, जाने, अबही तू जनतिउ नाय। हाँ? अरे बहिनी, जवन तोहरे बड़की नंदी रही, बड़की जनी, अरे इनका मंतीरा क बहिनी जंतीरा। हाँ जीजी। अरे बहिनी, वनहु वैसे रही नहीं कि नाय जानियो। हरदम उहै मोबाइलवा लइके बहिनी, हेलो, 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 हेलो करा करइ। कौन बा बहिनी मोबाइल लइके अगुआरे बतलाए, पिछुआरे बतलाए, खेते जाए, खेते में बतलाए, गन्ना छोलइ जाए तब बतलाए, गोबर पाथइ जाए तब बतलाए। अरे बहिनी, हरदम वही मोबाइलवा में बतला करती रही बेटहना वैसे जानू। हे विश्वास ना परे बहिनी तोहरे, गाँव भरे में जतना लवंडा अहइँ, एक्को बाकी ना रहे, कुल से बतलाती रही वै। सब का पटाए रही, सब का। जा बड़की जीजी, का बात करती है तू? अरे बहिनी, बेकार ना लागे हो, सही बात है जानियो। मुला तू कैसे जनबू बहिनी, तहार त बियाहवा जवन बा अगली सलिया भवा। उनके 2 साल पहिले बियाहवा होई गवा, तब से आवे जाए लागे बहिनी, तब से सुधरी गई। अब राम जाने बहिनी, अदतिया सुधरी बा कि अबहू बतलात ही। मुला पहिले का बात बतावती है बहिनी, मारे रही रिकॉर्ड तोरी देहे रही ही। न जाने कई लवंडा पटाए रही ही। हरदम 24 घंटा वही फोने बतला करे, 24 घंटा। अरे फुरे हो बड़की जीजी। अरे तब का हो ललका बहिनी, का झूठ है कहती है? मुला बियाह गवन होई गवा बहिनी, अब भले बात है, अपने घरे है, जवन मन कहे तवन करे। हाँ। जवन करिहैं अपने भोगिहैं, नीक करिहैं त नीक बा, गलत करिहैं त अपने भोगिहैं। सही कहती है बड़की जीजी, जैसे करे वैसे भरे। अब बतावा जीजी, का कह सकी थी हमहीं? जीजी जवन ये है मंतीरा नानी, मंतीरा हमरे नंद रानी। हाँ, कही थी ना का जीजी कि जवन बा बहिनी ज्यादा ना बतलावा करा हो फवनवा मा। जवन बा बहिनी, जवन अम्मा बाबू देखे हैं लड़िका, वही से बियाह कइ लिया। त कहती है, "नाही, हम उहे लव मैरिज करबै, हम नहीं से बियाह करबै।" नाय मानत है त का करे जाए जीजी, अब का कह सका जात है हमरे सब। तिया ठीक है कहती है हो ललका बहिनी, आखिर मनई समझौबे करे, और का करे। हाँ जीजी, उहे तो। अहे जीजी जाने, ऊपर से का कहती है? का कहती है ललकी? अरे जीजी, कहती रही हम तीन तल्ला ही झुमकी लेबै, तीन तल्ला ही। जैसे भौजी के बाई। अरे जीजी, जैसे हम पाए है ना, वैसे कहती है, हमहू वैसे झुमकी लेबै तीन तल्ला ही। अरे त का भवा ललका बहिनी, आपन देबे करिहैं वनके माई बाप, तोहार बूढ़ा बुढ़ऊ देबे करिहैं अपने बिटिया का, जवन दिए खोए। का दइहैं बड़की जीजी वै, कौन काम धाम करत है, कहाँ पैसा कमात है? देखत हू यही खेती में दिन भर जुटा रहत है, का मिलत है ये खेती में? हुंडी? हाँ? अरे जीजी, हम तो जानती है, हम तो जानती है जीजी, हमरे जीव का कुली बवाल बाटे, जवन बा हमरे, जवन कमाता है पैसा रुपया, कुल मनही तो खर्च हुए। बूढ़ा बुढ़ऊ का धरे हैं कमाई के, जवन बियाह कइ दइहैं, तौने पर है जीजी, वनकइ नखरा अलग बाय जानो। अरे जीजी, अब बहिने से कहती है, का कहती बारे ललकी? अरे बड़की जीजी, अब का कही, कहे का नाय चाही जीजी, मुला कहबो कहती है। अरे जीजी, भतार काटी अबहिन से कहती बाटे कि बियाहे में हे ई लहंगा लेबै, हरदी के दिने हे ई पियरका लहंगा लेबै, मेहंदी के दिने हरियरका लहंगा लेबै, आ जवन बा बियाहे में केक कटवाउब, दकाव दकाव भाई, दियस के जीजी नौटंकी अबहिन से जवन बा बतावती बा। बतावा जीजी, ये कुल में पैसा न लागे? कहाँ से आए पैसा बा? पियड़ लागबै का? हिलाए के दई दइहैं। अरे हाँ ललकी, अरे बहिनी, अब त इहे सिस्टम चला बाय। हरदी के दिन जवन बा पियर पियर कपड़ा पहिराई, मेहंदी के दिने हरियर हरियर कपड़ा पहिराई, लहंगा अलग से चाही बियाहे के रोज। बड़ा खर्चा वाला सिस्टम चल गया बाय बहिनी, उहे कहती होइहैं वनहु। हाँ जीजी, हाँ, उहे कहती है, मुला जीजी वनहु त सोचे के चाही, आखिर एक्कै जने हैं कमाई वाला। हाँ, केतना कमाई के दई दइहैं, काव काव कई दइहैं। बेचारू, जवन बा पैसा के चक्कर में खाना पीना ठीक से नाई का, जवन बा खाते पीते, यही काम के चक्कर में तो चला जाता है बेचारू। इनका भतार काटे के इनका नखरा ही नाई खतम होता बा। ए, जाए दा हो ललका बहिनी, बियाहवा कौनी खान पार होई जाए, तोहरे मुड़े पासे जवन बा हटी तो जाए बोझा। अरे जीजी, बोझा का उठ जाए, का बताई? कहत रही जानी जीजी भतार काटी, कहे कि जवन बा दुल्हा जौने कलर के, जवन पहिरे, जौने रंग के, वही रंग के हमहू पहिरब, मैचिंग मैचिंग पहिनब। बतावा जीजी अब। अरे ललका बहिनी, उहे निहादी बाई ना, घर में नहीं दाने, अम्मा चली भुजाने। हाँ जीजी, हाँ, वनका त भतार काटे के बस फरमाइश करे के बा, हमका हे ई चाही, हमका हो ई चाही, हमका यस चाही, हमका वस चाही। पैसा तो हमें दिए के बाई जीजी ना, पैसा हमरे सबका लाए के हेर के दिए के बाई कमाई के। हमरे सबके बियाह भवा है, हमरे सबके जमाना रहा, त मजाल नाई रहा कि जवन बा मुँह खोल दिया माई बाप के सामने। आना काना लूल लंगड़ जैसे जवन बा बियाह कई दिए, वही से बियाह होई जाता रहा। हाँ, हाँ, और का? देखत यह जिज्जी, आज के जमाना मा पहिले से जवन बा बेटहना पटाई लेहे हैं, तय कइ लेहे हैं, हम यही से बियाह करबै। हाँ, हाँ, और का? आ चाहे बियाहे के बाद लइके जाए, गाड़ी चार लात मारबै करे। बड़ी बड़ी आलू बिकाई नैनागढ़ में, बड़ी बड़ी आलू, ओ बड़ी बड़ी आलू बिकाई नैनागढ़ में। सासु नहीं बस में, ससुर नहीं बस में, सास नहीं बस में, ससुर नहीं बस में। अरे मैं पिक्चर वाली बलमा सर्कस में, मैं पिक्चर वाली बलमा सर्कस में। ओ बड़ी बड़ी आलू बिकाई नैनागढ़ में, बड़ी बड़ी आलू बिकाई नैनागढ़ में, बड़ी बड़ी आलू बिकाई नैनागढ़ में, बड़ी बड़ी आलू। हाँ बहिनी, आज अपने खेते महा से आलू खोद के लाए है। चलत है बढ़िया खूब तीत तीत कचालू बनाउब, अब खाब गरमाई गरम। हाँ। अरे बहिनी, बड़ा रोज से मनव कहत रहा कचलैया खाई का। अब बहिनी ललकी बताई दिहिस कचालू का। हाँ, तब से हमार जियरा वहीं छटपटाने रहा बहिनी, कब हम पाई कचालू खाई ली। इहे जान लिया बहिनी, हमार जियरा वही कचलैयन में रहा। आयो बहिनी खेते से घास छोल के, गयो फिर खेते। जवन बा एक तसला आलू खोद के लइके आयो झट्टाई पट्ट। चलत है बहिनी बढ़िया कचालू बनाउब, खूब बढ़िया चटकुअरिया तीत तीत। हाँ, हे बहिनी हे, हमरे बूढ़ा नाई हई हो, गए हई बियाह पराबाई, गए हई नैहरे बूढ़ा हमरे। हाँ बहिनी, अकेले हई घरे, चलत है मजे से गांठा बनाई के। हाँ, बढ़िया चटकुअरिया कचालू। हाँ? बड़ी बड़ी आलू बिकाई नैनागढ़ में, बड़ी बड़ी आलू। हाँ? अरे मोरी मैया। आई जा, नहीं जाए बहिनी, फूंका परा, आग लागे जाए, हैं, नहीं क्या। कहन चली बनाई कचालू तीत तीत, तो हे देखा बहिनी, तेलवै नाई ना, तेलवै चुक गवा बाय। हाँ? बूढ़ा से आज 4 बजे से कहती है, "अम्मा हो, तेल चुकाए वाला बा, तेल चुकाए वाला बा, सरसों ले जा पेराए लावा।" मुला बूढ़ा हमरे वैसे हैं बहिनी, ऐरी गैरी, ऐरी गैरी लगाए रहा थी, अपना तो जाए के बैठी हैं बहिनी। बूढ़ा माई अपना जाए के नैहरे में बैठी हैं, खाती हैं बढ़िया गरमाई गरम पूरी, नेवता खूब खाती हैं। हम हियाँ चाहे खाए पाई, चाहे खाए बिना मर जाई। हाँ? उनका कवन फिकिरी बाय बूढ़ा टूढ़ा का, अपना तो गठरी नहीं है, नेवता खूब, मिठाई, पूरी, जलेबी। बतावा बहिनी, कैसे बनाई बिना तेल के कचालू? या तो पानी में छौंकी। हाँ? हाँ बहिनी, रिस लागत है बूढ़ा के ऊपर। काव करी अब? तोरा जोर मन कहत रहा कचालू खाई का। अब काव करी? अमली लागी बाय हमरे कचलुइया खाई का। तो जाई बहिनी, वही ललकी से मांगी लाई, हाँ। अपन जब पेराई के लाओ बहिनी, तो दे दिया बउर का। हाँ? हाँ बहिनी, जाई मांगी लाई। आखिर पड़ोसी कब काम आई है? आज हम उनके, बिहान कब हमरे काम आई है। और का? कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी रामा, कैसे बनी? कि तेल बिना कचालू कैसे बनी? ओ तेल बिना कचालू कैसे बनी? अरे तिनची जियरा लगाए के हेरा हो दखिनहा, एक्को ढील अबहीं पकड़िउ नाई। अरे ललका जिज्जी, ढील परा हुए तब पकड़ी ना, एक्को तोहरे परा नाई ना त का पकड़ी? नाई परा बाटे, वैसे खजुआत है रतिया भर, खबर खबर खजुआवा करी थी, नींद नाई आवत है। हाँ? अरे हाँ बहिनी, हैया काटे ढिलावे कुचुर कुचुर वही मुड़वा में काटा करत है बहिनी, खजुआत है बड़ा जुअर। जान ले एकदम नींद नाई आवत बहिनी, इहे मना कहत है खजुआई डरावे केतना। का जानी कहाँ से हमरे बहिनी ढील परी गवा यहाँ यातरा, का बताई। का जानी उहे नरियरवा के तेलवा लगावत रहे बहिनी, वही से परी गए ढिलवा। हाँ बड़की जीजी सब कहत ही नरियल के तेल लगाए से ढील परी जात है, काहे से नरियलवा के तेलवा जवन बा मिठात है ना, यही से। हाँ दखिनाही हमहू को है जानी पड़त है, उहे नरियलवा के तेलवा लगाए से जवन बा हमरे ढिलवा परी गए खूब। मुला ललका जिज्जी तोहरे ढील नाय परा बा जानियो। माई नहीं के ढील नाय परा बा तब का खजुआवा करत है हरदम। अरे जिज्जी ढील ना हुए, रूसी हुए, रूसी उहे खजुआत है जानियो। ढील उल नाय परा बा तोहरे, हमसे झूठाइन का तू हेरुआवत यहाँ, मेहनत करुआवत यहाँ। चुपाई मारे हियरा। ए, मन लगाए के हेरबू तब त पाउबू ढील। नाय बहिनी। हाँ? अरे हे बहिनी ललका, कहाँ आई हो? अरे आवा बड़की जिज्जी आवा। का है बड़की जिज्जी? अरे हे बहिनी ललका, अरे बहिनी हमरे तेल चुक गवा बाय हो, तिनची तेल दे देते यही कटोरिया मा। हमरे पेराए का है बहिनी, दे दिया भाई जानो। तेल? हाँ बहिनी हाँ तेल। अरे बहिनी तिनचा छौंके का नाई ना जाने, एकदम से नाई ना। यही तो दइ दिया नाप के। अरे जीजी का बताई, तेलवा तो हमरे ना ना जीजी चुकावाई कलिहैं से। अरे ललका जीजी, बाय त तेलवा डिब्बा मा, बाय त, कलिहाँ बूढ़ा पेराय के लाई ही। अरे चुप रहा माई, चुप रहा, बोला ना। अरे ललका बहिनी, काहे के मजाक करत यहाँ हो, दइ दिया बहिनी। अरे बड़की जीजी, हमा कौन मजाक करे वाली बात बा जीजी, फुरे नाई ना तेलवा हमरे, चुकी गवा बा जानू जीजी, कलिहैं से नाई ना, एक मारा त जीजी हम जौन बा दाल बनाए हूँ। काली सुबेरे दाल बनाए रहे जीजी, काली संझक दाल बनाए रहे, आ तब के फिर आज सुबेरे दाल बनाए हूँ। का करी, तेल है ना, ना के तुम छौंकी भूजी सब्जी, एक तो दाल ही खाती है जीजी जाने 3 जून से। हुआ तेलवा तो अब तुरंत दे जानो जीजी, वो बात ही नाई ना बस, मुला है ना, ना तो कहाँ से दी? हे लखा ललका बहिनी, हमका बहुत ज्यादा सिखावा पढ़ावा ना, जानू कि नाई, तुमसे ज्यादा हम सीखे पढ़े हई। अबहीं कलिहाँ बजारी गए रहे हैं, आ तोहारे बूढ़ा हमारे साथ गए रही बजारी जानियो, आ जौन बा एक डिब्बा तेल पेराय के लइके आई ही सरसों के, आ तू हमसे झूठ बोलतिया है। हाँ? अरे मोरी मैया हो, ना दिए के बात सोझे कहि दिया ना दिया भाई, का झूठवा बोलतिया है? जैसे जानी पड़त बा हमन का दिया भाई ना करबै। अरे पेराय के लाइक तुहका दइ दी त फ्री में नाई मांगत रहे तुहसे जानियो। चला ठीक बा बहिनी, तोहरो काम लागे त देखी थी, काम ना लागे तोहार का, फिर वही लागे बताई थी हम। देखती नाई ना मटकी, लावा हाली से पनिया भर के लइके निखारी हियाँ से कर ले मा। आई हाँ बहिनी, नाहीं त मटकी देख ले त चाव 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 करे। कहाँ जुल्फा हो, कहाँ, कहाँ पनिया भरत यहाँ? कैसे पूछी हो जुल्फा हो, कैसे पूछी हो? जवन आया है बम्बा पनिया भरे, कैसे पूछ के आया है? काव करे केहू से पूछी हम? काव करे केहू से पूछी पनिया भरे ताई? हमका पानी काम बा त पानी भरे आई है। काव करे केहू से पूछी? अरे का भवा जिज्जी, का भवा? हे नहीं मोटका जवनी है, मोटका। जुल्फा नहीं के उठाए के पटका मारिन जाबू, हैं? बहुत ज्यादा मोटका मोटका करबू तो। हाँ तो मोटका नहीं के का करे चली आवत हो हरदम हमसे झगड़ा करे? जुल्फा नहीं के भतार काटा, हम तोसे झगड़ा करे आए हई, हैं? हम तोसे झगड़ा करे आए हई? पहिले तू ही बतावा कैसे पूछ के आए हो बम्बा पनिया भरे हमरे? कलिहाँ तो गए रहे तेलवा मांगे तोहरे खिया, कहे तेल नाई ना हमरे, नाई दियो हमका तेल। आ तब के चली आए हमरे बम्बा पे पानी भरे, जुल्फा हो। कैसा तुअर बम्बा रे मोटकी, हाँ? कैसा तुअर बम्बा? तै लगवाए है बम्बा वा? ए लखा जुल्फा हो, तिनची तमीज से बात करा जानियो, जब ललकार के बोलतिया है। यक्कै हूँचा धरा बना, जेरा निखर जाए खर्रा से, हाँ? हमहू यक्कै हूँचा मारत त जवन टंकिया से पेट लेहे यहाँ ना, दागी जाए, दागी। जुल्फा हो नहीं के भतार काटा। हाय, हाय, हमरा बम्बा पानी भरत के हमही से लड़ाई करती है, हमही से झगड़ा करती है, लड़ती है हमही से। ठीक तो कहा थी, एक तो चोरी ऊपर से सीना जोरी। कैसे तोहार बम्बा मोटका, कैसे तोहार बम्बा? तू ही लगवाए है बम्बा बाई। ना जुल्फा हो, हाँ, हम ही लगवाए है बम्बा बा। ई हमार बम्बा आई जानियो, आज के बाद पानी भरा आयो, तो उठाए के पटकब यही ना टंगरी अंगरी तहार जाए टूटी। ए लखा मोटका, हमहू उठाए के पटकब तोहरे टंगरी टूटी जाए जानियो। हाँ? ए देखा बहिनी कैसे कहती है, हमार बम्बा आए हमार। ई मोटका काहे से लगवाए है ई बम्बा बा? इनकै माई दादा लगवाए हैं, इनकै होई गवा बाय। हाँ जुल्फा हो नहीं के भतार काटा, हमार बम्बा तो हुआ करे। आज के बाद आयु ना हमरे बम्बा पानी भरे। आउब मोटका आउब, आउब पानी भरे, रुआ जाए आउब, जानी का कइ लेबू तू, का उखाड़ लेबू हमार। तोहार बम्बा ना हुई, सरकारी बम्बा हुए, सरकारी, सरकार लगवाए बाटे। हाँ? हाँ, हाँ, जुल्फा हो भतार काटो, अब तो कहबे करबू सरकार लगवाए बाय। एक महीना से बम्बा पड़ा रहा ऐसे, टूट गवा रहा बम्बा जवन बाय हत्था के, पानी ना आवत रहा, बिगड़ा रहा बम्बा। तब ना आयु बनवावे, अरे तोहार सरकार आई बनवावे, जवन बा हम आपन पैसा लगाई के 1000 रुपया लगवायो, त जाई के बम्बा बना। तो कहती है जुल्फा हो तोहार बम्बा ना हुए, सरकारी बम्बा हुए, सरकारी। हाँ, और का मोटका, सरकारी बम्बा तो हुआ करे, सरकारी बम्बा तो हुआ करे। ए, चुप रहा तू जिज्जी, चला घरे ललका जिज्जी चला। चुप रह दखिनही, ते ना बोल। ये मोटका बहुत बढ़िया है, बड़ी हाली आई जात ही, जैसन के नलका पाए तुरंत चली गई है दौड़ी दौड़ी, मोटका कूदत कूदत। कहीं है अब पानी ना भरा हमार बम्बा आए हमार, बड़ी बम्बा वाली भई हैं। अरे अपने लगवाए हुए तो कहें, तब ना भराई दिए। ई तो सरकारी बम्बा हुए, चाहे के पानी भरे। जुल्फा हो नहीं के भतार काटा नहीं के सरकारी बम्बा हुए, नलकवा बिगड़ा रहा है। और जौन बा पैसवा दिही हूँ बनवैया, पैसवा दिही हूँ, तू बनवाई हूँ बम्बा, कि तोहर माई दादा बनवाई नहीं। बहिनी नलका बिगड़ा रहा एक महीना से, केहू जनी वगैरह नकचात नाई रहिन बनवावे का। और जौन बा हम सबके घरे घरे कहन, कहन कि पैसा दे दिया, मने थोड़ थोड़ पैसा मने मिलाई दिया, नलका बनवाई ली, बम्बा बनवाई ली। मुला केहू जने यक्का फूटी कौड़ी नाई दिहिन। कुली अपने पैसा बहिनी अपने लगे से लगाई के जौन बा हम बम्बा बनवाए। आ पानी भरे ता सब जनी दौड़ी चली आवत ही बाल्टी लइके। बतावा बहिनी, यहाँ पे दहिया सुलगे ना हमार। उखाड़ लेब, जाने। जे फरहन के भतार काटा, आवा उखाड़ा, आवा उखाड़ा, हिम्मत हो तो आवा उखाड़ा। अब उठाए के फेंकी ना, जाए के परा गड़इहा में। फुदुक्किया जवनिया है। मटकाऊ नहीं के तू जौन भैंस असी है ना, ढकेल देब वही नलिया में, अब्बे गिरबू झप्प से, हाँ। भतार काटा नहीं के, जुल्फाहा बहुत बोलतिया है। तू ही तो पहिले बोली हू मटकाऊ, तू ही तो पहिले बोली हू। ए जुल्फाहा भतार काटा, हिम्मत हुए तो तोहरे नलका चलाए के देखावा। चलावा नलका, अब्बे बताई थी, अब्बे। अब्बे तहार हम जवन बा हर मुट्टई कुल निखार ली थी, हाँ। अरे मोरी मैया रे मैया, यही सब गजब के लड़क्का हई दादा। पागल होई जाए नहीं कहूँ हमहू का का ऊंचा मिल जाए तो का होए भैया। चलाउब बम्बा, पानी भरब, यही बम्बा पर से पानी भरब। और रोज भरब, काव कइ लेबू मटकाऊ तू हमार, काव कइ लेबू? हाँ, हाँ, चला जुल्फाही चला, बम्बा चलाए के देखाव, अब्बे हम तोर बताई थी। ए, यह देख मटकिया, यह चलावत हई, काव कइ लेबी ते हमार, काव कइ लेबी, काव खा लेबी? हाँ?